अरे बाप हो, ये घर के मनई। अरे दादा, अरे बाप, अरे बाप हो, अरे दादा। अरे बाप रे। ये देख, ये घास लाए लाए, बोझ भर गाड़ देहिन। घास गाड़ देहिन, अरे राम हो। ये घास गाड़ देहिन, आवे बुढ़ऊ बाला। वही काटे और कोई काटे न चाहिए ना। अरे बुढ़ऊ के हमरे गत होई गए। खूब केस बुढ़वाई। बुढ़ऊ काम काम कहीं, जिंदगी भर काम है काम, काम है काम, काम है धाम, यह के सिवा बुढ़ऊ हमरे। अरे जिंदगी अघार होई गए। उनके बहिरे करत करत, हमार घरे करत करत। जानी थे हम, हमका कोई नहीं मुहान है, और ना बुढ़ऊ कोई मुहान है। धनक मुहान है, धनक। हमरे धनक मुहान, बुढ़ऊ धनक मुहान। हमका अम्मा कही जाई थे तो हमरे पास सोना चांदी पुरखा दई गई रहा, हमरे सास पुरखा भले रहे बनवाए रहे, वह के लालच में अम्मी कही जाई थे, अम्मा। और बुढ़ऊ का अगर कोई बुढ़ऊ कहत है, बप्पा कहत है, तो 60 बीघा जमींदार है बुढ़ऊ। वह का मुहान है? हैं? ई पुरनिया भए 75 साल के, ई चार बोझ घास कटी है। सभे अपने अपने कमरा में मोबाइल देखत हैं, मोबाइल में चलाए, सभे मोबाइल पहुड़े देखत हैं। सभे मेहरारू के लिए मोबाइल देखावत हैं, होइया पर मोबाइल में, होइया पर पूते में। वाह रे पूत, कुछ नहीं, हम तो बुढ़ऊ कहते चलो हरिद्वार, बेचो, बेचो कुल, चलो हरिद्वार, हुआँ दुइ जने तपस्या कीन जाई, राम राम कहा जाई, हुआँ गंगा नहावा जाई। ए दादा, जब के जंजाल में फंस के तोहार बुढ़ापा अकारथ हो जाई और हम घिरिया घिरिया मरी जाब। हाँ, एक जनी शुरू में आई तो बड़ी नीक रही, अब हम खराब लागे लागे, अब बूढ़ा खराब लागे लागे। बूढ़ा खराब लागे लागे। बूढ़ा खराब नहीं है, बूढ़ा के प्रॉपर्टी है, धन है बूढ़ा के। बूढ़ा खराब नहीं है। बाले ही न दिया, आज आ जाई घास के लगे बैठब। आज बुढ़ऊ या तो घास बली है या तो फिर हमका बाल डरी। लेकिन आज से कह दियो, ई घास न काट्यो, ई घास न काट्यो। ई कई कई तू जौन खवावत हो, अब ई करब धरब छोड़ो, निकरो, हमहूँ ले चलो। जहाँ तू सरगी हो, हुआँ हमहूँ सरग जाब। चलो, दुइ जने सरग जाबा जाए। दादा रे दादा, लड़कन के बलाई थे, ए भैया हमार, कहतो बा, बिटिया के बलाई थे, ए मुन्नी हमार, तो ऐसनो बा। अरे तो हमने हैया पकड़े हैं हमका, हमका हैया पकड़े हैं, जौन हम बलाई थे, आओ चाहे धर जाओ, कोई आओ चाहे धर जाओ। दादा हो, वाह रे पूता, वाह रे पतुआ, वाह रे नातिन, नातिन। सब बिटियन का लिख दियो। दोनों बिटियन के, दोनों दामाद का बलाए के वकील का हियाँ बलाए के हियाँ ना गोठ दिहन, तो हमहूँ धर्मपाल के बिटिया नहीं। हाँ। कहाँ रहे हो बुढ़ऊ? तू कहाँ रहे हो? आय, अतरी देर से हमरे जीव का सबे खैयस किया है, तू कहाँ रहे हो? बालो, आओ, आओ, बालो, बालो। खेतवा गए रहन देखे कि गन्ना काटे वाला होइगा कि नाय, पानी लगावे वाला है कि कस है। आय, अतरी देर से हमरे जीव का सबे खैयस किया है, तू कहाँ रहे हो? बालो, आओ, आओ, बालो, बालो। क्या खैयस की है बताओ? तोसे कम खैयसी है कोई घर में? या काम करो, या तो हमका यही लागे हमरे नैहरे छोड़ आओ, और या फिर यही लागे घर से निकल लियो, कौनो तीर्थ यात्रा पर हमहू चली, तुहू चलो। चलो, हुआँ धुनी रमावा जाई, कहा जाई राम राम, छोड़ो, दिखा दियो ठंडा, इन्हों सबका लाग जाए कि दम है बूढ़ा बुढ़ऊ, बूढ़ा बुढ़ऊ दम है दादा हो। नैहरे में तोरे कोई करे वाला तोहर बैठे कि तोहर कोई धरता खाए है? जे करी। और ये उमर में चाहती हो चलो हरिद्वार, वो मर जी हो भूखन, दो दो दानक मर जी हो, कोई भीख न दिए 1 रुपया मांगे। तो जैसे कटत है वैसे हियाँ काट ले, थोड़ा दिन और बचा है। जाओ ना करे अब, सुन लियो, सुन लियो, जाओ अब ना किहो, और कौनो फैसला नहीं किहो, कौनो रास्ता पर ई बात का लगायो नहीं तो या जान लियो, बूढ़ा उठी है आपन धोती कपड़ा झोरम धरी है और हियाँ से निकल ले हैं। तुहूँ के नहीं जरूरत है अब, अब तोहरो जरूरत नहीं। बूढ़ भाराए मरब, कुआं ताल ले ले अब, लेकिन घरे ना रहब, जाइत है। अरे दादा।